एतनी बढ़िया बढ़िया रीलें बनाई थे, हमरे रीले मइहाँ एक्को लाइक, एक्को कमेंट ही नहीं आवत ही। बैठ के एक बार चेक करी त तई निकिता से, बतावा त भला, केतने नीक गाने पइहाँ बढ़िया रील बनावा रहे, हैं? आ तो उन एक्को लाइक he नहीं आवत है, जा बैठे। चलो एक ठई अउ बनाए के डार दई रील, एक ठई का दो चार ठई डारिन दई अब। हमसे भरावै गगरिया, हमरी नाजुक उमरिया, नाजुक उमरिया, बलम नाजुक उमरिया, हमसे भरावै गगरिया, हमरी नाजुक उमरिया। नीक नीक गाने पर डारी रील बनाए बनाए बढ़िया, त ज्यादा लाइक I हैं। का करत बिटिया के महतारी? का करी त का तुमका नहीं जानी परत है, रील बनाई त रहे ना। एक तो जगावत जगावत सोई के उठी हब, त सबेरे सबेरे मोबाइल लइके बैठ गए रील बनावे, हैं? आखिर खाना वाना ना बनाई है, ड्यूटी पर ना जाबे हम? अब खाना का बनावे कहिया, संझा कहिया भात थोड़ा ज्यादा होई करा, चार ठे रोटी धारी है, आ सब्जी धारी है, वहाँ टिफिन में पैक कर दिया, अब लिहे जाए। अब हम बासी खाना लइके जाई? तो का वही का बहाई का हम, हैं? इतना अन्न महंगा मिलत है, वही का अब हम बहाउबे? अरे खाई लिया, ठंडी का महीना है, कौनो खराब थोड़े होई। शरम ना आवत होई काहे मइहाँ कि बताओ हम बासी खाना लइके जाई? ना खराब होई तो बासी खाना हम खाबे परार धंधा करके। तो का करी फिर, वही का हम खाई? तो तोहू ना खा, तोही का खाए को कहत है, हैं? जाके हरहन कइहाँ डार दिया, हमका दू ठइया पराठा बनाई दिया, आलू फ्राई कर दिया। अब हम पराठा बनाई, आलू फ्राई करे बैठी, अब यार ना होई जाई, 8:30 बज गए, 9 बजे तुमका तैयार होई पाई खाना तनी जल्दी। यही से कहा करे सबेरे सबेरे जल्दी उठा कर। अरे नहीं उठे का मन रहा तो हमसे बताई दे, तोर हम भरोसे न रही, हमहिन खाना बनाए खाए के ड्यूटी चले जावा करी। दुई जनन का खाना नहीं सपारत यही से। का जानी कौनी गया करी हमारी यहाँ। अरे बियाह करके लावा के चला दू ठइया रोटी बनाए के दई, शांति सुकून से हम ड्यूटी करबै, तो यह नहीं ऐसे सपारत है। यही से अच्छा था भौजी उनके साथे रहत रहन तो कम से कम टेम समेत खाना चाह नाश्ता तो मिल जाता रहा। और जब से भौजी होरी अलग होई गई, जब से हमका खाना पीना कहूँ मिलता ही नहीं कुछ। तो जाओ ना, आई भौजी के पल्लू में बंधाव ना जाई, जाओ रहो जाई। हैं? भौजी, भौजी, जब देखा भौजी खाना बनाए, हम खाने नहीं बनाए कि जैसे दई था। देतू है जस देतू, तो हमहू का पता है। रातों दिन, रातों दिन तो तुमका मोबाइल से छुट्टी ना मिली, ड्यूटी पर से अउबे तो तोहरे हाथे मोबाइले मोबाइल रही, ना तो एक घड़ी का हमसे बात बात कही करेगा, बस वही मोबाइल, वही मोबाइल, सबेरे उठ के तो मोबाइल, पूरा दिन मोबाइल। अरे पूरा दिन चला लियावा कर, कम से कम हम रहा करी जतनी टेम संझा सुबेरे वत्ती टेम तो मोबाइल धर दीन कर, अरे रातों दिन वही मोबाइल में जुटी रहा था। तो का करी ना जुटी रही, अब वीडियो बनावे काम हमार तो जुटी ना रहा भाई। अरे जौने दिन वायरल होई गए ना हम वायरल, वही दिन तुहां ना सुनबे याक। जा बनाया खाए, ठोके खाए, हमसे मतलब नहीं ना फिरी, बस कमाए लागी, एक बार वायरल होई जाई बस। इतनी नीकी नीकी सुंदरी मुंदरी हम हैं, हैं? ये इतना नीक नीक हमार फेस है, बताओ भला, इनका खाली नौकरानी बने खातिर ही आए ना, काम धंधा करे खातिर। बतावा भला का बोली रही, हम कमाए खवाए रहे ना आज 5-6 साल से, तौ नहीं, आ यह वायरल होइ जाए तो यह बतावा भला जौन हमका जरबे न करी। कौनो इके माया दया हइये ही नहीं न हमारे प्रति। बतावा भला बासी खाना पैक करी तो हम जाई ड्यूटी, हमार तो किस्मतिन खराब रही है जा पैठे। किस्मत तो हमारी खराब रही जौन तुम्हारे लगे बेही के चली आवा है। अब इमा हमारी कौनी गलती है? का तोहिका जौन है कमाए के नहीं खवाई कि तोहिका शॉपिंग नहीं कराई, साड़ी कपड़ा लत्ता नहीं खरीदी थे, सब चीज तो तोहरी खातिर करी रहे ना। हे मम्मी, खाना खाबे हम। मम्मी, मम्मी, हमरे भूख लागी। उफरा ना ज्यादा, चलो धरा दाल भात रोटी दिए दई था। इन्हीं का गरम करके दई दीस छौंके बघाई के, नानी का बिटिया आए वही का जौन है ठंडी मइहाँ ठंडा खाना ना दई दीस। अब तुम हमका बताइए कि ठंडा खाना हमारे लड़का के दिए, गरम खाना दिए का है? रोज तो देखे तो एक कटोरवा मइहाँ ठंडा खाना दई दिया था, गरमाए सरमाए के नहीं दई सकत है। एतना हम टिटपुआंग नहीं करी था, हमरे नैहरे ई सब नहीं हुआ कि जौन है कि संझा खाना गरम करी करके दिया, जौन है वहाँ लड़का खाए लिया थी। जब तो अपने लड़का का नहीं ना मोह ममता नहीं तुअरे, तो दूसरे के प्रति का होई? काव जानी काव काव बुआला करत ही। लड़े का मन रहा था, लड़ाई का हरदम, हरदम। ए मम्मी, हमके खाना दिया चले। दई चल रही जाता ही, तोहरे बाप का निपाटी दई तो तुमका हम निपाटी। जाए, जाए, हमारी कपड़ा लत्ता धरे हैं, धोए के प्रेस कर दी हम। हाँ, हाँ, प्रेस कर दिया, बस ज्यादा सुनाओ ना, हम ही करे थे, केहू और नहीं करे आवत है। छुट्टी मिली काम धंधा से तो कर दिया बा। कौन काम धंधा रहत तोहिका? महतारी बिटिया रहतू घर मा, हैं? यह तो नहीं बिटिया कहिया स्कूले जाओ बैठाव जाए, यह तो नहीं सपरत तुमसे। न तो घर मा हरहा, न चौआ, न भैंसी, न तो कौनो काम धंधा, हैं? का करतू, कौन गया करा करतू हो? मोबाइल से छुट्टी मिले तुमका वीडियो से तबहिन तो काम करी हम। आज 4 दिन से चिल्लाइत कि हमारी कपड़ा लत्ता चार पैंट धारी हैं, अब हुसकट धारे धोए डारा प्रेस कर दिया, नहीं सुनाई पा रहा था। आज अगर न धोए तो फिर बताऊ बई। सुनाई लिया हुआ तो चले जा अपने ड्यूटी पे, यहाँ लाम पर का। कहा तो खाना पैक कर दई। हम ना खाबे बासी तेवासी खाना, ड्यूटी पे हम खाबे जाए। डार दिया रहा साराहन के बनाए बनाए खाए, उल्टे बघारे चले जाबे। तब सबेरे उठ के नहीं खाना पीना बनाए सकती, हरदम कह के हरामखोर के यहाँ लीला है। जब से बियाह भवा आज तक का टेम से खाना ना बनाए के दई पाइन होई है। अपने भौजी लगे रहित रहन तो टेम से खाना, टेम से नाश्ता सब मिल जात रहा। यह मनई तो हमार जू भी जात, खाली वही काम, वही काम, वही काम। ना तो कहूँ घूमे मिले, ना फिरे मिले। यहाँ नहीं कि आवे ड्यूटी पर से तो भला कहूँ घुमाइन फिराई लावे। इतनी फैशन वाली मेहरिया हम, हमार तो करम किस्मत फूट गई घर मा आए के। अरे कहूँ शहर विदेश मा यहाँ चली जाए तो कम से कम आजादी से रही तो घूमी तो फिरी तो। ना धोबे कपड़ा लत्ता, जाई जा हम वीडियो बनावे। मम्मी हो, ए मम्मी, खाना तो दे दिया हमका। हाँ चलो, फरा ना दे चले खाना, चलो। ला बच्ची, का बनाए, ला निखार दे, खाए ले, हमरे लागी भूख। आए गए बूढ़ा टूढ़ा, बैठा बा, लेके आए तो खाना। जाए जाए वहाँ जौन संझा का धारा दाल भात रोटी और सागो दे दिया भाई, का करे के बनाई इतना भारा है तो। का या बिटिया, खाना वाना खाए कि नहीं खाए? कहाँ खाए दादी खाना? अब मम्मी देती नहीं न, पापा से तो लड़ाई होत रही अबे तक का। का बताई है पतोहिया का यहाँ, आई? अबहीं ना बताओ, लड़ाई न हुआ करत, बड़की अलग होई गई, नहीं तो हमरे साथे रहत रही, तब ठीक ही रहत रहा। अब देखो का बनाई हुए, का ना बनाई हुए, हमरे बेटवा का बड़ा परेशान करत है। अब कामो धंधा नहीं करत घर का टेम से, वह मोबाइल लिहे, वह मोबाइल लिहे, हरदम बैठी रहत है। मैंने तुमको दिल दे दिया, ये भी न पूछा कौन है तुम, ये भी न पूछा कौन है तुम। बता भला, खाना लावत लावत इके मोबाइल नहीं बंद है। का जनी एमा कौन वीडियो बनावा करत है दिन भर। अले खा लिया बूढ़ा खाना, आ यही बिटिया को हमरे खवाई दी हो। का बच्ची, यहाँ तो संझा के दाल, संझा के साग लागत है, बासी भात लागी रहा, रोटी, ई सब बासी आए का? खाना बनाए नहीं का? तो का बनाई बूढ़ा, जब संझा का यहाँ धारा है सब खाना, तो का यहाँ एक फेंका के का रुपया नहीं लागत इमा? ना बचा हुआ तो बनाई ताजा ताजा, जब धारा है भारा तो का करे के बनाई? तुम्हारी रोज का यहाँ आदत आए, संझा का बनाई लिया तू तो सबेरे खवाऊ तू बासी, आ सबेरे बनाए के धर दिया तू तो संझा खवाऊ तू बासी। अरे वतने बनाओ ना जितने खाओ सब जनी, काहे कहिया बटुआ भरी के भात दाल डारो? बता, बासी ते बासी अब हम खाई बूढ़ बुढ़ापा शरीरे में है, आ हमरे बेटवा कहिया खा खवाए फिर। वो ना खाए के गए ना लइके गए, कही तो रहन कि यहाँ पैक कर देई टिफिनवा में, यहाँ तो मिनाहा कर दिहनी। कहा तेने बासी आए, कहा फेंकी का बासी अब हम? आ हमसे नापी तौली के खाना नहीं बनत है कि हम नापी तौली के बनाई, बचिन जात हमसे। नाप तौल के बनाई कम पड़ जाई तो? अरे तो कम पड़ जाई तो कम पड़ जाई, दुइ कौर मनई कम खाए ले, लेकिन काहे इतना बनावे कि बची जाए नौ मन, तो बहावे का परे और नहीं बासी ते बासी खाए का परे। अब जबरियन बताओ खाई, बूढ़ बुढ़ापा हड्डी में यहाँ बासी खाना अब हम खाए बैठी। यहाँ आदतिन से तो तोरे गुस्सा लागत हमरे। आज 5 साल तोहरे बियाहे के होई गई, मर जाल के कहीं ताजा खाना खाए का मिला हुआ है, हैं? संझा सबेरे, संझा का धरा उठावा सबेरे खवावा, सबेरे का बनावा संझा खवावत है। हमेशा तोर यहाँ खाने के आदत यहाँ बहुत गंदी लागत हमका यहाँ। ये दादी, अब तक का पापा लड़त रहे, अब तुम लड़त हो हमरी मम्मी से। कहीं नहीं बिटिया, घर भर हमरे पीछे लागी है। यहाँ मन का छोड़ छाड़ के हम चली जाई यह घर। तो जाते नहीं छोड़ छाड़ के, कहीं का बना थी? छोड़ छाड़ के चली जाई, जब देखा जब धमकी दियावा करत है, गया करत है ना हमारी। कपड़ा लत्ता तक का न धोआवे, हमारे बूढ़ बुढ़ापा में अकेले कपड़ा लत्ता हम आपन धोइत है, हैं? न तो तोइका सास का गोड़न में तेल लगावे मतलब, न तो तोइका बार बांधे का मतलब, न तो तोइका हमारे कपड़ा लत्ता धोआवे का मतलब, हैं? खाना बनाए के दे रही है, बासी ते बासी तो कौन गया करत, काम बनाए खाए न लिया भाई। चली जाबे बूढ़ा, चली जाबे, टेंशन ना ले, थोड़ा धीरज रखा, एक बार हम वायरल हो जाई ना, हाँ, कमाए लागी तो देखा तुमका पच्चा कहीं बिल्लात मारी के हम खुदे निकल लिया बहिया से। हमार बेटवा बिना मतलब का तोइका मोबाइल लइके दे दिही सिरहाए। हमरे बेटवा का मोबाइल में यहाँ लइ ले उड़ी रही, अब बताए रही कि लात मार दिया भाई, कमाए लगबे वायरल होई जाबे त। आवे दिया संझा कहिया बेटवना कहिया कई देत के का मोबाइल वोबाइल छीन छान के रख लिया। रखे त बूढ़ा महू बताई। ई नहीं का सकून से घर में जिए दिए, सबका खुदे जिए। इके तो धंधा ही नहीं सपरत, जब से एका बियाह भवा कौनो धंधा मने नहीं लागत है। वहाँ दिन भर मोबाइल, वहाँ दिन भर। आज 5 साल का भिनसार होइगा, एक बिटिया होइगा है, लेकिन यही के आदत ना सुधरी। हम यहाँ देखी थे, हमारा बेटवा कहत कहत वही को मुँह खियान जात है, आ ये के यही, ये के कौनो गोदी नहीं जात है। ये धरा जाए अपन बासी खाना, ठूसो जाए तुम्हारी लीला जाए, हमका नहीं खाए के बासी खाना, खाए के मारे का नहीं ना। ना खाइया बुढ़ंचा तो ना खाओ, कहू तोहरे ग्वाड़न ना गिरी, लेकिन हम बनाऊ बना। का जानी कंजड़िन कहीं बितका मिले गई हैं, ये के भरोसे तो हमारा बेटा वो पूरी जिंदगी बर्बाद करे दे रहा। जाए जाए बड़की पतोहिया कही थी, मांग के खाब कुछ, बता भला बासी ते बासी हम खाई। ए दादी, खाना हमका नहीं खाए के मिला, हम का खाई? चल बिटिया चल, बड़की अम्मा कही थी खवाई चले तो का खाना नहीं खाए बासी ते बासी, चल। ठीक है दादी, हम चली थे बड़की अम्मा कही थी। खाई लिए, भरी लिए। हमार बेटा वो ऐसे चला गवा है बता, लेकिन इनका ना गोदी जाई कि ला अच्छा बनाए दई। गई बूढ़ा, लाओ अपन वीडियो बनाई, का करे कहीं है, खाए चाहे ना खाए, हम जब भूख लागी हमरे तो चटनी वटनी पीस के खाए ले आवे। सब्जी और दाल हरहन के फेंके दई था। गोरी गोरी मुखड़े पे काला काला चश्मा, गोरी गोरी मुखड़े पे कोई नहीं फंसना, गोरी गोरी मुखड़े पे काला काला चश्मा। सबेरन से कई ठे रील बनाए लीना। भूसा बिकाए झुलनी लई दा बालम, भूसा केहू से बिकी